दिन बहुत गलत करिन है ये। यू करेक तो नहीं चाही रहा भैया। यो यार, गाँव में वैसे बहुत गलत हो आज चच्चा। अरे, बहुत गलत। गाँव मोहल्ले में रह के यो करेक चाही रहा है। यो उम्मीद नहीं रहा है गुफरानवा सने। का बताओ? शर्म नहीं है, बताओ। अच्छा, सुनो, यार। कैमरा चालू है। हाँ। जौन कहे को होए, सब कहि देउ, रिकॉर्ड होइ जाए, फिर हम फेसबुक पर डार देबे। ई सब जने जान जी। वायरल होइ जाए। हाँ। और सब जने जान जइहैं, उनका कहूँ बचिहैं ना हुई। जल्दी जल्दी मिल जाए। हमार दुल्हन बन मिल जाए। मिली कैसे ना, मिली कैसे ना? नाव गाँव सब बताए। सब। सब बताओ। हाँ, बताओ। हाँ, हम अजीज आन सिधौली के रहाए वाले। हमार मेहरुआ जलील लौंडा गुफरान लइके गा है। हमरे दुल्हन के नाम है मुस्कान। जे कोई ढूंढ लई, उका इनाम के तौर पे पैसे दिए जाएंगे। कत्ते? 10,000। अरे नहीं यार, 10,000 ज्यादा हुई जाई। ज्यादा कहाँ हो जाई यार, 10,000? 5,000? 5,000 ज्यादा है, हम बताई देन। बताओ, बताओ। 4,000 रुपया दिया जाएगा। बहुत जे कोई ढूंढ लई हमरे मेहरुआ के यहाँ। हाँ भैया, 4,000 मिली। 4,000 मिली। जरूर बताओ। पक्का मिली। और कहूँ तो मिलबे करिहैं, अगर कसम से कहूँ मिल गए, हाँ, खोपड़ी हम फोड़ डारब, फिर जौन होई देखा जाई। हाँ तो यार सही, और खोपड़ी तुमके फोड़े चाहे, ऐसा काम काहे करे, इतना गलत? बहुत गलत काम करे। बताओ, हंसी खुशी खाइत कमाइत रहा। मोहल्ले की बात रहा, गली मोहल्ले की बात रहा, उनका एक तो ऐसा करना नहीं चाहे रहा यार। गुफरनवा रहा है तो हरामी हमरे यहाँ रोज आवत जात रहा है। तुमहूँ तो मार घुसेर घुसेर बैठारो घर में। चच्चे के रहे, गलती इन्हें के रहे, पूर पूर। नवा नवा बियाह भवा रहा है, तुमका दूसरे आदमी का घुसेर नहीं देख रहे घर में। अरे नहीं जान पाए ना, तो भैया, एक तो चच्ची तनी हाँ। हैं, चच्ची? स्वावती रहे। अरे अरे, यू यार ना अरे, चलो, रहा जाए, मतलब, चच्ची बुरा लाग जाए। मासूम रहे। मासूम तो रहे यार, वैसे चच्ची आई। का तुमका अच्छी हो रही। चच्ची वाकई में दोस्त, मतलब, हरामी पना बतलाई हो, हम भी चले जाइब। सुनो, सुनो। चलो भैया। अब डार देहो, या वीडियो फेसबुक पर डार देबे, या वायरल हो जाए, ठीक? डार दे, वायरल हो। भैया, आप लोग कमेंट करके जरूर बताओ, वो वीडियो के यहाँ शेयर कर दो, ताकि जल्दी से जल्दी अजीत चच्चा के दुल्हन मिल जाए। हाँ, ई जहाँ जल्दी मुस्कान मिल जाए और गुफरनवा मिल गए, इनकी बोकला उतार देबे। हाँ। जो गुफरान जहाँ हो, इनका यह वीडियो जरूर शेयर कर दो। काट देब। नाम तो बता दो दुल्हन का है तुम्हारी। मैं बताए दो। हाँ, मुस्कान, मुस्कान। अच्छा सुनो, सबको जो है वीडियो शेयर कर देहो, हैं? हाँ। ताकि जल्दी से जल्दी इनकी मेहरुआ मिल जाए यार, बहुत परेशान है। तुम्हारे सबके सहारे हैं, जल्दी जल्दी शेयर करो। खाना पीना छोड़ दिए, देखो बिल्कुल हड्डी बन गया ढांचा। ख्यातन हम काम करत नहीं रही है, बताओ। हाँ। ख्याता है हम आ जाते हैं, गुफरनवा हमरे घर का मस्ती मारत रहे। तुम सबको वह करत हो, रात भर सँड़वा बचे हो वहाँ, दिन में मेहरुआ वहाँ, ये सब होई। अच्छा सुनो। चलो, अच्छा भैया, कमेंट पढ़ दो यार, जो पिछले वीडियो का पिछले वीडियो के रहे, जो कमेंट बढ़िया बढ़िया रहे, तो आप लोग कमेंट करके बताओ, वीडियो बहन यहाँ छोड़ ही ना दो, आगे तक देखो। आगे तक देखा करो और बड़े कमेंट करा करो, वीडियो के यहाँ शेयर कर दो और दूसरे बार जौन भैया फॉलो नहीं करे उनका वीडियो के यहाँ फॉलो कर लो, चैनल का फॉलो कर लो, यूट्यूब चैनल है वहू के यहाँ जाके यहाँ सब्सक्राइब कर लो। तो जो कोई बढ़िया बढ़िया कमेंट करे रहे पिछले वाली वीडियो में है, उनके कमेंट पढ़े दे रहे हैं। और ईमा जो कोई बढ़िया बढ़िया कमेंट करी हो, उनके कमेंट अगली वीडियो में पढ़े जइहैं। पूरा वीडियो देखा करो आखिर तक। मजा आई सबका। हाँ, तो मोहम्मद जुबैर सिद्दीकी भैया कह रहे हैं, "अरे भैया, हमहूँ बाराबंकी से हन, तुम्हारे वीडियो देख का मजा बहुत आवत है।" जुबैर भाई, और कमेंट कर रहा, कुछ शेयर करो वीडियो। मोहम्मद अर्श भैया कह रहे हैं, "भैया बहुत मस्त वीडियो बनाते हो आप, बनाते रहो, लगे रहो।" मोहम्मद अर्श भाई का शुक्रिया। बहुत बहुत शुक्रिया आपका इतना प्यारा कमेंट करने के लिए। मयंक सिंह कह रहे हैं, "वेरी नाइस वीडियो है आपका।" Thank you. Mayank भैया, बहुत बहुत शुक्रिया। ठीक है, अंकित कुमार कह रहे हैं, "वेरी नाइस वीडियो है भाई, मैं लखीमपुर से हूँ।" तो हम लोग भैया सीतापुर से हैं, ठीक भैया, लखीमपुर से देखा तो बहुत बहुत शुक्रिया। ठीक है, और इमा हैं समीर मलिक भैया कह रहे हैं, "अजीज की ज़बरदस्त एक्टिंग है, वेरी नाइस।" अच्छा, बहुत बहुत शुक्रिया भैया समीर मलिक भाई। और राकेश कुमार भैया कह रहे हैं, "मैं लखनऊ से, हम लोग आपकी वीडियो बहुत ध्यान से देखते हैं, हमारे दादा को शादी वाली वीडियो बहुत पसंद आती है, जिसमें आप शादी को बिगाड़ते हैं।" तो भैया, इतना बतावा करो कौन वीडियो पसंद है और कैसी वीडियो आपका देखना है, कमेंट करके बताओ, वह तन की वीडियो बनाई हम सब। कमेंट करके बताओ आप कहाँ से नहीं हो, कैसी वीडियो चाहे और कैसी वीडियो लगी है आपके यहाँ, जरूर कमेंट करो, थोड़ा बड़ा कमेंट करा करो। साजिद अली चंचल कह रहे हैं, "मादरी जुबान से लबरेज बेहतरीन प्रस्तुति।" तो भैया, प्रस्तुति का हम लोग कोशिश करी थी, जितना कर पाए थे बढ़िया, आप लोग का पसंद है तो के लिए बहुत बहुत शुक्रिया। और मेहताब अली कह रहे हैं कि भैया लगे रहो, कामयाबी मिलेगी भाई। बिल्कुल भैया, जी, बिल्कुल, आप लोग सपोर्ट करत रहियो, हम लोग मेहनत करत रहियो, तो कामयाबी इंशाल्लाह मिली है। जितने ज्यादा आप लोग सपोर्ट करिए, उतने ज्यादा हम लोगन कामयाबी मिली। जयप्रकाश चौहान कह रहे हैं, "बहुत सही बन रहा है वीडियो, सीतापुर कहाँ से हो भाई?" तो सीतापुर मा भैया जयप्रकाश भाई, ई हैं सिधौली से ने, हमन महमूदाबाद से, ई हैं लखनऊ से ने। लखनऊ से ने हन। और आमिना हसन कह रही हैं, "आप लोगों की बोली बहुत पसंद है हमें, टॉपिक भी अच्छा लाते हैं आप लोग।" तो बहुत बहुत शुक्रिया आमिना हसन जी। जौन कमेंट ई वीडियो में बढ़िया से बढ़िया करी हो, तो अगले वीडियो में हम लोग पढ़ देबे। बिल्कुल। हाँ, ठीक है? बिल्कुल, बिल्कुल। लेकिन बढ़िया कमेंट किया करो, खाली गुड थोड़ा बड़े कमेंट करा करो। हाँ, थोड़ा बड़ा करिया करो। अपने मन की बात रखा करो कमेंट में यहाँ। तो ये वीडियो शेयर कर दो भैया सबको, ठीक?